एक तो सरवा मनई ना मिलतन, खेते में इतना काम परा बा। हे भइया, हे भइया, हमार ससुरार कहाँ बाटे? भाग सारे, हमें का पता ससुरार तोर। भइया, अइसन हम बहुत दूर से आए हैं, जंगले जंगले आए हैं। अब रात होइ जात बा, हम कइसे घरे जाबे? फिर जाबे, हमें सियार उआर खाइ जाइए। भइया, हमें अपने घरे लिया चला, सबेरे हम चला जाबे अपने घरे। भाग सारे, हमरे घरे जगह औकात तोके रख ले? अरे भइया, जवन कहबा हम तोहार कुल करब, तोहरे लइका के कुल्ला फरागत कराइब, तोहरे घरे सब करब, कपड़ा साफ कर देब भइया, हमें लिया चल भइया। सरवा जौने जंगले जंगले हमरे ससुरारी के रस्ता बाटे, हमार गाँड़ फटत बा। अरे मोरी माई रे, सरवा, एक तो सरवा शेर सियार कुरहीम सरवा। अरे मोरी माई, रस्तवो ना जाना सरवा कौनी कौनी जाई। हमार बाप बियाह करत रहेन है ना, तो उनहू के इहे जंगले झाड़ी वाला रस्ता मिलत रहा, नाय कहेन कौनो रोडे फोडे वाला बढ़िया हम करी रस्ता। मान ला हम तो कैसो कैसो चला आवत हई, मेहरारू लइके आइब तो मेहरारू के ससुर कीड़ा बिच्छी शेर सियार माकर कुल उठाए लइ जइहैं। ये तो सड़ुआइनी के देखे के न मन कहत होत है, तो फिर घंटा जाइत हम ससुरारी। अरे बाबा, पता न कौनी कौनी जाए के बा। अरे मोरी राम रे राम, सरवा ई काँटा खूँटी। अरे मोरी माई रे माई, चाँप देहेस एक काँटा। आ सरवा रे, टूटी कटवो, अब निकारी कैसे? ससुरारी चलब तब सारे कहिहैं कुल लंगड़ा जीजा आए हैं, लंगड़ा जीजा आए हैं। ये हमरे बाप के ऊपर इतनी रिस लागत है ना, इतनी रिस लागत है, इतनी रिस लागत है कि अपने बाप के ना हम खाना पीना बंद कर दी। अरे मोरी माई रे, फिर एक अउर सरवा धसा। आज हम लूले होइब का? अरे मोरी माई, रस्तवो नाय कौनो देखात। हउए चार ठे लड़िका बैठा हैं, देखी उन्हें से पूछी कुछ बतावें कौनो और रस्ता। हाँ। ते सारे बेईमान है, ते सारे बेईमान है, तोर खानदान बेईमान हो। तै बेईमान है सारे, तोर खानदान बेईमान है। तै बेईमान है सारे। तै बेईमान है सारे। तै आए। तै, तोर खानदान बेईमान हो। अरे यार, रुकिए, ए भाई, रुकिए, रुकिए, रुकिए। तोर का दिक्कत हो राजू, ये देखत है खुद है। अरे भैया, झगड़ा होता है। बताओ, बताओ। बेईमानी करत हो सरवा। अरे देखा, का जने तई बोलबा राजू, तई हमें शांत हो, हम ही कहत रहे ने कि भैया हमें ससुरारी हम जात रहे अपने। तार ससुरार हमने का पता कहाँ बा? हैं? तार ससुररिया कहाँ बा? बोला। अरे भैया, हमार ससुररिया कतौ बाटे, ई रस्तवा और कोनो रस्ता ना बाटे, साफ सुथरा ई जंगल झाड़ी के अलावा। पहले ई बतावा कि ई बैगवा का ले? हाँ, बैगवा में का हो? बैगवा में भैया मिठाई ले आई। अरे, अरे, तो हमने, तू तो हमरे गाँव के रिश्तेदार है। हाँ? तू तो हमरे गाँव के रिश्तेदार है। तोरे गाँव के रिश्तेदार है। अरे भैया के बात तब तो तोन्हा लोग ए कलुआ, ए कलुआ, साइकिल का जीजा के, हाँ, जीजा बैठा के चल। अरे राम राम। अरे हमार सरवा इतनी ससुरारी में हमरी इज्जत होता है, हमें पता ही न रहा सरवा, हम झूठई जंगले जंगले टहरत रहे। ये तो जना हमरे ससुरारी कुल लड़किया मिली है, अब लड़किया कुल हमार आराम से लियाई के हमें चलिहैं। चला अच्छा चलत जाए। अरे हम गड़िया रुका मंगा दे, गड़िया बैठ के चलबा, काँटा उटा धसिया तब। हाँ भैया, हमरे गोड़वा में भैया देखा था, दुई काँटा धसा, हम उही के मारे कहत है, ओम धसिया और दिक्कत होइ जाई, डोली न पइबा। अच्छा जा गड़िया लेके आवा दन्ना से। हाँ, हाँ, गड़िया लेके आवा। अरे, इतना हमार ससुरारी में इज्जत होत ह, हमरे ससुरारी के कुल लड़किया रहे न, गए न गाड़ी आने, अब हम गाड़ी बैठ के चलब राजा। सरवा काँटा कहाँ से धसी, नहीं तो हम लंगड़े लंगड़े जाई त हमार कुल सड़ुआइनिये देखतिन, कहतिन, "लंगड़ा जीजा, लंगड़ा जीजा।" और हाउ जौन करियई हो, करियई त और कहत कि लंगड़ा आई है। ये तो जना बढ़िया भा कि अब लड़किया है, कुल गाड़ी बैठाई ले चलिहैं, वट्ट से चलब। लेकिन सरवा हमार चश्मो पता न कहाँ हेराई है। चला बैठी तब तक इंतजार करी, अब्बे लड़किया अइबे करिहैं गाड़ी लेके। खड़ा तो होइ न पावत ही, बैठी जाई तब तक यहाँ हम। सरवा के यार 1.5 घंटा होई, अबे लड़कियन गएन, गड़ियो ना लइके आएन। आ सरवा हमार ससुररिया तो इहो ना पता कि ई गउँवा में ससुररिया हो, कौने गउँवा में ससुररिया हो। आ सरवा मच्छर काटत है। तेरी मच्छरी की। सरवा रे, इतने सारे हमें चूतिया तो ना बनाए दिहन का? जा ससुर सन्यासी, तोहूँ ससुर न, जब बुद्धि बँटत रहा तब तक पता न कहाँ रहा तू, आए? अब उ लड़िका सारे हमें लगा तो चूतिया बनाइ के लइ गएन। अब मिठाई रहा उही में, काजू कतरी वाला मिठाई ले रहे, एक में छेना रहा, और गोरकी सड़ुआइनिया बदे सरवा हम काजू बादाम वाला मिठाई ले रहे। आज सरवा मच्छरवा सारे काटत हैं। ले, हम तो सोचे रहे चलब सड़ुआइन बड़ी सेवा करी, अब ई सारे हमार मिठाई लइके भाग गए। अब उन्हें सारेन हम कहाँ खोजी है जंगले में। ऐसे बढ़िया अब चली हम यहाँ से निकर चली, न कौनो सारे दू चार ठे और मिली, हमार कपड़वा उतरवाए लेइहैं। अरे मोरी माई रे माई। आय। हे रुक रे, रुक, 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 रुक। अरे रुक, रुक, रुक। देखी बैगिया। अरे का हो रे बैगिया में? अरे सारे मिठाई, अरे मिठाई, मिठाई, मिठाई। अरे ये भाग। ये चल भाग चल रे, भाग चल, नहीं तब कौनो आग छोड़ लेंगे। भाग चल, भाग। सो गईनी हम खोल केवड़िया, घुस गए घर में कुत्ता, ससुई मारे, हो ससुई मारे, ससुई मारे लाते मुक्का, बुढ़िया मारे लाते मुक्का, ससुई मारे। अरे मोरी राम रा, अनियार हो चला जात बा सरवा, ई जंगल में हम घुसा है, जंगल में से निकरही न चाहत है। सरवा ओर छोर पता नहीं चलत बा, कौनी ओर रस्ता बा, कौनी ओर नाय बा। अब सरवा हम सोचत ही कितने जल्दी यहाँ से निकरी न, सारे हमें कुल नंगा कइ न भेज दे। हमार बैग रहा, बैग इतना बढ़िया से हम लिहे रहे सरवा, का मिठाई लिहे रहे, वही में एक जोड़ी हमार कपड़ा रहा। हम सोचे सरवा फटहवा पुरनका पहिर के चलब, जैसे ससुररिया के लगा पहुँचब तैसे नया नया पहिर के वट्ट से होइ जाबे। जूता रहा वही में। अब ससुर, एक तो सरवा बियाहे के बाद पहली बार हम ससुरारी जात हई, और देखिहैं सारे तो कहिहैं देखा सरवा एकदम जैसे मालूम दे सरवा कुकुर। अब भल सरवा दढ़ियो ना बनवाई, कुकुरे की नाई हम लागत हई। सरवा का करी, चली दी। अरे मोरी राम राम। अरे दादा, दादा, कटवा सरवा ऐसन धई के धसा हो, ऐसन घुसा हो। अबहीं के कैसो कैसो 3 घंटा बाद तो सरवा हम जंगले में से निकरे। हाँ, थू ससुर जंगल। हाँ, अब सरवा जंगले में से तो निकरिए, लेकिन अब ससुरारी सरवा गउँवों के नउआ ना पता बा। बाऊ कह रहन सीधे जाया एकदम, अब हम सीधे तो चला आए। अब जाई तो कौनी ओर जाई? उहे एक जने देखात त हन, खेतवा में मेड़ी ओड़ी बनवत हन। चली उन्हीं से पूछी, हमार भैया ससुररिया कहाँ, और बताए दिहीं खुदे रास्ता। अरे मोरी राम, कटवा कौनो सड़ुआइनियन देखे लंगड़ात, नहीं तो ससुर कहिहैं लंगड़ा जीजा, लंगड़ा जीजा। का बे? कहो। तोहने का ना पहुँचे पैसा खाली लेबे? सबेरे से बैठा खटावत है, एको घोंट पानी पियाया? चल कुछ पगला, संझा के दारू सीधे पिए। अरे बिन रे, बिन रे, बिन। हे भैया, हे भैया, बड़का भैया, हे साहेब, हे तई सुन ला, हे भैया, हमार ससुररिया कहाँ बा? तोर ससुररिया? हाँ। कौन वाला? अरे हमार वाला, जौन हमार बियाहवा भवा बा। अबे तोर ससुररिया हमें का मालूम? अरे भैया, अब तोहन मालूम रही, के के मालूम रही? हमें ई कुल ना मालूम, फालतू काम। भैया तो बता दे, तोहार गोड़ धइली। मतलब हो। अरे यार, बड़ा नया नया मनई खेतवा में खटावत है। अबे खटावत ना है, एक ससुरार भुलायल हो। ई के है? ससुरार एक भुलायल हो। ससुरार भुलायल? हाँ। ई त पागल लगत है, ऐसे ससुरारी के जाते बे? हे भैया, ये बता दे, हमार ससुररिया कहाँ बाटे? अबे तोर ससुरिया तोके पता होई कहाँ बाटे, हमने का मालूम? भैया नाही, हमार बाबू कह रहन कि एकदम सीधे जा, जंगल परी, जंगलवा पार करबा, तोहार ससुररिया मिली। अब जंगलवा पार कई का है भैया, हमार बता दे ससुररिया कहाँ भैया? अबे ससुररिया तू सीधा कहें तो जो, सीधा तब जो, हमें का मालूम तोर ससुररिया कहाँ बा? नाही भैया, कह रहन जंगलवा पार करते मान तोहार ससुररिया बा। अरे तो यार, बतिया, हम काम करे। कहाँ से पागल पकड़ लिया यार? बता दे भैया। इना तोर घरा कहाँ? भैया, जहाँ हम रही, तुही हमार घरा बाटे, हमरे घरे हमार घर बाटे। अबे हटा, ई पगला से का है भैया, है, बता दे भैया, हम जान इना तोर नाम का, पहले नाम बता। हमार नाम? हाँ। हमार नाम चंद्रशेखर आजाद। हमार नाम चंद्रशेखर यादव सन्यासी हो। सब पागल है एकदम। पागल ना है भैया। ई ना बताओ, ई होलिया में के ससुरारी जात है बे? भैया, ऐसन है ना, हम आवत रहे बैगे में, हम कपड़ा ले रहे, मिठाई ले रहे। हाँ। अब वही जंगलवा में चार ठे लड़िका मिली है, अब उन्ने हमें बेवकूफ बनाई के हमार सारे कुल लेके चला गए। हम सोचे रहे ना कि हम आइत, जब ससुररिया पहुँचे लागब, तब कपड़वा पहिर लेब, नहीं सरवा रस्ते में आवत आवत गंदा होइ जाते कुल नयका कपड़वा। तवन कुल लड़िकवा भैया हमार कुल लेके चला गए, हमरे गोड़े में कांटा धसा बाटे। बता दे हमार ससुररिया कहाँ बा? त ई पगलेन मतिन एकदम निकल पड़े ससुरारी, और तोर बाबू कहेन कि सीधे एकदम जाया। हाँ भैया, हमार बाबू कहन खाई जंगल पार करबा, तोहार ससुरार वही सामने हइये हो। अब बताओ, इतना बड़ा गांव देश बा, तोर कवन ससुरार में, कहाँ तोके तो ढेरवाई तोर ससुरार में? भैया, गउँवा के नउवा पता न का बाऊ बताए रहन, हम गउँवा के नउवा भुला गए। ऐसन कर, चल आव, आव देखी, दू तीन ठे घर बाटे भारे, तोके चिन्हाई ते। चला, पहली बार हम आए हैं ससुरारी। पहली बार त ससुरारियो आए हैं। हाँ। और तोके घरे के पतो ना पता बा। ना। बाबू तोर कह देन सीधे जा। हाँ। ऐसन नंबर वंबर त होई कम से कम तोरे मोबाइलिया में। अरे हाँ भैया, हमरे सड़ुआइनी के नंबर बा। तो दे नंबरवा पगला, नहीं त कब से परेशान करे तो हम नंबर हम तोहे ना देब, हम अपने मोबाइल से हाँ, तो लगाई। अपने से लगाओ। हाँ, रुक। कम से कम बताइए तो एड्रेसवा कौन बा? हाँ, लगावत ही, रुका रहा। हेलो। हाँ। हाँ, सड़ुआइन। हाँ। हला, ई बतावा, तोहार घरा कौनी ओर बाटे? हे, एक जने से बतियावत है, इन्हें बतावत है। हेलो, हेलो। हाँ। ई ना, ई तोहार जीजा हन का कि एकदम परेशान हन बेचारू। कहाँ हन? हेलो। कहाँ परेशान है? ई ना यार, अवजिया तो तोहार बहुत बढ़िया लगत बाटे। तोहरो बहुत बढ़िया लगत है। ऐसन कर तू, कहन इनके अवजिया फंस के आओ तो अपन नंबर बोल तू, हम लिख लेई तो इनके अपने मोबाइल से लगाई। तो केहू कुछ कही तब? कहाँ केहू कुछ कही, ये पगले मतिन वैसे बा हन। तू हम अपन नंबर बोला, हम लिख लेई तो अपने से लगाई तोरे लगे। चलो ठीक है, लिखा। बोला। 7। एक मिनट रुका। हाँ, बोला। 7। हाँ। 0। 0। 5। 5। 2। 2। 0। 0। 96 96। 96 96। चला ठीक है, अच्छा। ई ना तोहरा ही लगे हमेशा रहत है ना? हमरा ही लगे रहत है। चला ठीक बाटे, हम वह लगावे थे। ए, फोन रख, फोन रख दे। ई बता, मोबाइलिया उनके लगे रहा, चाहे जेकरे लगे रहा, तोसे का मतलब रे? हाँ, तीना, अब फिर अब दूसर के उठा ली, तब बार बार पूछता रह कि के बोलत हो तू? हाँ, यह बतिया सही कहा। वहीं छोड़ दे, भेराऊ जाबा। नहीं। कैसे लिया के चलती, चला। चला भैया, मैं लिया के चला, बता ई ना, अच्छा, ई ऐसन कर, तहीं रुक, हम गड़िया लेके आए, तो गड़िया तोके छोड़ दी फन्ने से। गड़िया से? हाँ। यहीं रहा, हम आवत ही गाड़ी लेके ना। अच्छा। अरे यार, एकरे पास मोबाइलिया है, मोबाइलिया ले ली का? ऐसन करा, मोबाइलिया मत दे, फोनवा कर, एक बार उनसे और पूछ लेब ना। अरे हम ना दे मोबाइल, तू नंबर लिया तब ना। लियाओ ना जब, समझा? अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ, तब फोन के पूछा कोई हमें ना। ले जा। हाँ, ही रहा, आवत ही हम गाड़ी लेके। तू अपन मोबाइल, तोहरे में बैलेंस ना हो का, हमरे से पूछबा? बैलेंस ना यार, हमार चार्जो ना बाटे ना। अच्छा, ठीक बा, तब जल्दी से आ भैया। जल्दी से आवत ही रहा। हाँ, ठीक बा, जल्दी से आया। ठीक बा। अरे मुरी राम रे राम, चला कम से कम नेक मनई मिला। गल बेचारा गाड़ी लेके आए। अब चला जना सड़ुआइनिया से बतियाए लिहन, बताए दी कहाँ कहाँ रास्ता बाटे। अब हम पहुँच गया। चला कम से कम अनियार होइ गया तो केहू देखबो न करी, खराब सराब कपड़ा में पहुँचत है। एक तो सरवा मनई ना मिलतन, खेते में इतना काम परा बा। हे भैया, हे भैया, हमार ससुरार कहाँ बाटे? भाग सारे, हमें का पता ससुरार तोर। भैया, ऐसा ना, हम बहुत दूर से आए हैं, जंगल जंगल आए हैं, अब रात होइ जात बा, हम कैसे घरे जाबे, फिर जाबे, हमें सियार उआर खाई है। भैया, हमें अपने घरे लिया चला, सबेरे हम चला जाबे अपने घरे। भाग सारे, हमरे घरे जगह आओ का, तोके रख ले। अरे भैया, जवन कहबा हम तोहार कुल करब, तोहरे लड़का के कुल्ला परागत कराइब, तोहरे घरे सब करब, कपड़ा साफ कर दे भैया, हमें लिया चल भैया। सरवा सही कहत है, के रख ले, कुछ काम मत करबे करी सरवा। चल अच्छा ठीक हो, तोके हम रख लेते अपने घरे। अच्छा ठीक है भैया, चला अपने घरे लिया चला हम। अच्छा, एक कुल उठाओ, चल। अच्छा ठीक है भैया, हम तोहार ले चल रही भैया। चल ले चल। एक तो सरवा हमरे गोड़े में घाव लाग बा। कायदे से। अरे कायदे से ले चल रही। एक आखे ले चली भैया, एक आखे ले चली। ना, दू दू ले चल, तबे रखब अपने घरे। अरे मरी माई रे माई। कढ़ैया खाइहैं और एक खिलाइए। चल आराम से ले। एक सरवा के कांटा धसा। चल। कि हमार बाप कौने कौने एरिया में हमार बियाह करे हैं सरवा के। हे बाऊ, बाऊ हो, हे बाऊ।